साला दुइये दिन चुनाव बचा है, नेताजी कहे हुए हैं कि पूरा गाँव टहल लिहा जाए, का बहुत बड़ी जिम्मेदारी दे दीन है। समझे में ना आवत पूरा गाँव में कैसे 2 दिन में कवर हो। चली देखी दादा उदा मिले थे, सबका एकदम बताए दी कुछ। बूथ केतना बड़ा एजेंट बना दीन है, जैसे सरवा जीरा उरा हमार एकदम गदगद होइ गई बा। अब चलता ही दादा उदा केतना लहायक बताउब ना, कब की ये मन का पूरा गाँव में सारे गाड़ी बंटवाए दी जीते के बाद। नेताजी क्या है, अगर जीत जाता है ना तो एकदम पूरा गाँव में मारब, एकदम लपकाउए चपकाउए कराए देब। और आवे वाले समय में अपना ही फॉर्म रहे, कहिए कि निनकउआ जिंदाबाद, निनकउआ जिंदाबाद। अरे सरवा ई तो ल्या, लैट्रिन लाग रही, जा दे। लोटा गिरित कोल्ला बंद, ओट चालू। चली पूरा गाँव चमन करो, अपने आप के जिंदाबाद हो। अरे दादा, जय राम। दादा, दादा, जय राम। पाँव धरी, पाँव। अरे बचवा। और? बच के रहा ना, सरौता ले है फिलहाल। बहुत एकदम ठाट से बैठा है दादा। का हुआ? हाँ दादा। देखे सवेरे सवेरे बड़ा गोड़ धरत है। अरे दादा, सरकार इतनी बड़ी जिम्मेदारी दे दीन बा ना, अरे जियरा हमार एकदम फूल के गदगद होई की बात है। अच्छा। हाँ, और बूथ पे हमें बहुत बड़ा उ दे दीन बा रोल। का? और दादा हम सोचे चली तोहरे लगा ना, कुछ काम हो जाए, और तू चाह लेबे तो अब की हमार जो नेताजी है ना, जीत जइहें। अरे तहिका का बनाई दे हैं सरकार? एसडीएम ओसडीएम बनाए हैं इनका? नहीं दादा, बहुत बड़ी जिम्मेदारी, पूरा गउँवा क्षेत्रवा के लोकसभा के चुनाव चलता है और जिले भर के नेताजी होइहें। और जानते हैं, जीते के बाद ये तुमका ना अब की खटिए पे ना बैठे देब, पे जवन चौकी बनवाए देब संगमरमर वाला, और सबका बटिहे कहे हैं गाड़ी ओड़ी दे के। ये ससुर, उ सब छोड़ ते बना का हुआ, एक बताओ। अब बने वाली बात जिन करा दादा, हमार जियरा एकदम गदगद, हम तो खुशी के मारा जान लो उछलत ही। अरे बचवा, सरकार तोहका का बनाई दिए बा? अरे दादा, नेताजी ने पोल एजेंट बना दीन हन हम्मे। घरे खोल एजेंट का होत है? खोल एजेंट ना दादा। हाँ। पोल एजेंट जहाँ बुथवा पे ना, अंगूठवा से ओटवा देवाई जात है, पर्चिये वर्चिये लगाए के। ले दतुइन कर। अच्छा। अरे दादा, ई तो हम सुबेरवा निकरे सोचे चली कुछ ओट बनवाए दी, वैसे दतुइन ये करत चला है। हम पहिले तोहरे लगे आए हिक मारा दादा। ससुर, ओका चमचागिरी कहत है, जो नोटवा देवाए चाहत है। चमचागिरी दादा? हाँ। अरे दादा, तू ना समझ पउब्या। बूथ के एजेंट के मतलब बहुत बड़ा अधिकारी बना दीन है हम्मे। और हाँ, एसडीएम उस बड़ा लेवल समझा। और सुना, यहाँ बाहर भागे जिन, और अब की हमरे नेताजी को वोट दा, और जवन कहब्या, तवन तोहका मिले, और जवन कौनो सरकार न दीन होए ना, उ सब हम तोहका देवाई देब। अगर साइकिल से चलत होबे, तो एका जान लेहा दादा, तोहका हम चार चक्का देवाउब सारे के। हाँ, पहिले अगर जीते के बाद दादा ना, पक्का पहिले तोहरे गोड़े पे लाके उनका गिरवाउब नेताजी के, तब का? तू का समझा नेताजी के? कहू बचवा? दादा। चार चक्का हमका देवाई देबा, तू कथा से चला था? अरे हम जीते के बाद भाई हम कुछ ना मांगे ही दादा, खाली जीत तो जाए नेताजी, तब देखा हमें का देते हैं। और कहे हैं जे जे वोट दे ओका ओका, अगर निनकऊ तू ओसी ओसी वोट दिवाई देब्या तो हम उनका उनका चार चक्का दिवाउब। अरे तो निशानवा का हो तोहरे नेताजी के? दादा, हमरे नेताजी कहे हैं ना, जेका जेका वोट देवउबे हर घरे एक एक ठे नौकरी, लेकिन तोहरे दुई नाती हन, दूनों को हम नौकरी करवाए देब, दूनों के। अब जान ला तू दादा। अच्छा। ये ससुर से तू ठीक बा रे। चुनाव निशानवा का ओकर ना बताए पाओ। चुनाव निशानवा हंसिया है दादा, हंसिया। अरे सरवा, जब तोहर चुनाव निशानवा इतनी खतरनाक बा हंसिया, जीते के बाद तो सबके गर्दन में काट लेबे। अच्छा ई बताओ, तोहर प्रत्याशी के है? अरे दादा, नेताजी के है ना गब्बर सिंह, गब्बर सिंह। अरे कौन गब्बर, जोन शोले में लवंडिया नचावत रहा का? अरे दादा नहीं, तू कहाँ चला जात है दादा? हाँ। अरे ई नेताजी के ना वो है गब्बर सिंह, और ये ना बहुत साफ सुथरा छवि के मनई हैं। आज तक वो एक ठे मच्छर ना मारे हैं दादा, बस यही जान ल तू। और उनके गोड़े के तरे अगर चूंटी आ जात है ना, तो ओका उठाए के पोंछ पाँछ के ओका दवाई सुई कराए के आ जात है, एका जान ला दादा। अच्छा। इतना सही आदमी है दादा। तब तो बहुत सही प्रत्याशी हैं। बहुत सही दादा, खाली तू वोट दे दादा, बस अपन गाँव चमन हो जाए सार पूरा। एका जान ला तू दादा। वोट बैंक रहा हा, उन्हीं दादा ओके कई दें सपोर्ट, जौन है दादा बाटे और जौन है कवा थे ओका जिताए दें और जीत गया भैया, ना रोडवे बनवाइस ना चकरोडवे बनाइस। देखा था कितना बुरा हाल है, देखा था तुहूँ गिर पड़े, अब हमहू गिर जाई। लेकिन बड़का भैया, अब की नेताजी जीत जइहैं ना, तो रोड जरूर बनवाए दिया। पक्का बनवा देब हम, जौन है हीक मारा तो आए ही यार, उनके सपोर्ट में इतना बड़ा हमें पद देहे हैं। और दादा चला अब्बे जौन है कवात है लंबी लंबी फेंक के जौन है पूरा ओटवा लपेट लेबे। और अबकी भैया जौन है कवात है बनाए देब सांसद और रोडवा वोडवा एकदम लपकौआ झपकौआ बनाए देब। चला दादा जरा जौन है कवात है ओटवा उनसे मांगा जाए। चला बड़ी बड़ी गोली दीन जाए ना, जीते के बाद तो भैया पार्लियामेंट में रहिहैं, चल के अपने सब वहीं कमरा में जौन है रजाई गद्दा समकिया हो जाए। सांसद यार तोहार ई भैया रहे, वो तो भैया बैठा रहिहैं हुआँ, ये सांसदिया चलाउब हम। चला, चला दादा। चला दादा के पहले जौन है पटावा जाए। हे भैया। हाँ भैया। सुन, जितना भी पैसा लागे, हाँ। जितना भी मुर्गा दारू बांटे का है बांट, लेकिन भैया के एक एक वोट कहूँ जाए के ना चाहिए। अरे भैया, एको वोट न जाए। अगर एको वोट, जितना पैसा हम खर्चा करते हैं, सारे डायरी में लिखब। अगर एको वोट इधर से उधर भा, तोहरे बूथ से या जौन है कोथा से, तो तुका जान ले, तोहरे चमड़ी निकोल देबे, तोहर खैर ना ना। भैया, एको वोट ना, पूरा गिन के लेहा। हमार बूथ एकदम जान ला, नंबर 1 रहे, नंबर 1। अच्छा, वो दादा के का नाम बा बे, जौन हुआँ प्रधान टाइप हैं? अच्छा हो, चौधरी दादा। हाँ, हाँ, वो नहीं, चौधरी दादा, हम सुने उनके पास बड़ा वोट है यार। बहुत वोट है भैया, जे आवत हिन प्रत्याशी ना, सब ओनही के लगे जात हिन। तो चल, चल, अपने सब देखी तो दादा का, ओनही गोड़वा ओड़वा पकड़ के जौन है कवात है, उकर के वोटवा पूरा बना लीन जाए। अबे हे सुन ढकेलुआ। भैया। अरे हम ई कहत रहेन हैं हाँ। कि अबे जौन है कवात है मुर्गवा दरुइया तो आज रतिया में बंटवा डार। हाँ। और जौन है कवात है चल अबे दादा का हथवा गोड़वा पकड़ के पहले वोटवा कर ली। और एक चीज ध्यान दे रहे, अगर गब्बरवा के एक्को सपोर्टर अगर दिखाए गाँव में, हाँ भैया। हमें तुरंते फोन लगाए, हम दो चार लौंडा 10-15 हाँकी ले आए के आए मारत मारत उनके सारे कचूमर निकाल दीन जाए। अबकी जौन है भैया जिताई के उनका जौन है रोडवा गउँवा वो एकदम चमकवाए दे का है। बिल्कुल भैया, एकदम चमकवावे का है, जान ले। और जौन है इतना ध्यान रहे, कल जौन है कवात है चार फार्चूनर लइके आइया और दादा के बैठाओ और फार्चूनर में दादा के बैठा के घुमाओ गउँवा में और लागे दादा का बोल के एकदम गदगद होइ जइहैं। और जौन है वोटवा जब वो चलिहैं ना, वो खुदे खींच लेंगे जैसे जौन है कवात है। ठीक, ठीक भैया, ठीक है, चला। चला जल्दी से दादा के लगाना है। अरे हो देख ढकेलुआ, ई तो सार जौन है पहिले आके बैठा बाटे, का नाम बा एके हो? भैया, ई तो उहे ननकउआ सार। अरे ई ननकउआ आ तो अगर चला जौन है दादा से पहिले वोटवा मांगा जा, अगर आज ई तीन पाँच हियाँ तनिके कहिस, यहीं गिरा के हाँ, आज इनका मारत मारत इनके गलवा मार के लाल के जैसे गाजर कइ दे का सरऊ के। ई गब्बरवा के सार सपोर्टर आए। गब्बरवा के सपोर्टर आए? गब्बरवा एका बूथ अध्यक्ष बनाए देबा, तब से सार फूल के एकदम गोबड़ौला बाबा। अरे तै काहे चिंता करत है सरवा? तेका बूथ अध्यक्ष ना, हम तो भैया के जौन है कवात पिए ही, वो तो बैठी हैं दिल्ली में। हाँ। और संसदिया त हमहीं चलाउब, ते तो हमार राइट हैंड बन जाए बे। अरे भैया जान ला, फिर तो मोर भैया। अब अरे जान ला, वो हम खुशी के मारे। तो अभी जान ले, सेकंड सांसदवा तहिन रहबी। चल, चल, आज फिर इनका आज इनका मार के जौन है गिराए दे धई के। ए दुल्हन। ए ननकउआ के लिहा के चली जी घरे, नहीं तो ऐसे भैया गरम खून के मनई है ना भाई, एक बोकिया आई डरी है। गरम ना, इनका खून के भाई हम घरा बनाई। चला पहिले हियाँ से। अरे सुने जा, बहुत सरकार बनाई ली है और बहुत विकास करवाए ले भैया, तनकी बतावा। डगर और डगर। सुना जौन है ननकउओ, सरऊ एक्के जौन है तराजू में सबका ना तौला ना लाल कइ दे मार मार के। अबकी जौन है भैया के सांसद बनावा, शिक्षा और जौन है का कहत है, पानी, नल, खड़ंजा, जौन है रोड चकरोड पावा। अब जौन है सरऊ जौन है चमचागिरी करत है 500 रुपया लइके, जौन है गब्बरवा के, सारे तुका विकास ना देखाता है गाँव के। ए भाई, ये छोड़, हैं? चड्ढवा का गील होई बा। जा, चला, अब भाग जा ना तू। दुल्हन का लइके जा, छोटका लइके जा ना, इनके हम मार मार लाल कइ देबे। सब जने समझदार हैं। समझदार नहीं भैया, इनके का, इनके ऊपर ना हँसी ना आवत, ना रोवाई ना आवत, इनसे तो एकदम जीव भी आएगी। चल, अच्छा, छोटका लइके जाती है कि ना तू यहाँ? जा, सही जा, हाँ, लइके जा, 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 निकल। घर डगर डगर जा, जा, निकल, निकल, निकल। जा, तू तो हमारे एक पंचायत का जा, निकल, अपना, हमार मूड जो ना बहुत खराब होता है। भैया, भैया। आप हमारा बात खोइए तो आप जान लो अंडे बंडे होए भैया, इनका। भैया, भैया। जाते काहे ना? सब जने समझदार है, शिक्षित है। हाँ। तनी अपने लड़किया बच्चा के भविष्य बनावा। जेकरे मन से दूर है भविष्य बने, 500 रुपया जेबे में। प्रत्याशी पहचाना, अच्छा सरकार बनावा, बढ़िया प्रत्याशी, सच्चा प्रत्याशी। ई सरवा गब्बरवा अनपढ़ अंगूठा टेका, उ सार का विकास करे? बुद्धि में घुसता। हैं? चार मनई मुठत बैठा तो तोरे कुछ दिमागे में आवता, बस 500 रुपया पाई निकल ले। ये 500 रुपया और एक बोटी मुर्गा कई दिन काम दे? मुर्गा ना, इनका हम हड्डी चुकवाउब, चला यहाँ से, चला, भागा। लेके जाएगा। सारे का जो ना दोबारा दिखावा मारा, सारे कचूमर तोहार चलो ना, तोहका घर ही हूच हूच के ही मारान मारम ना। चड्ढा पहन के बहुत गाँव ए दादा, तोसे हाथ जोड़ के विनती है, ई गब्बरवा के एक बार मौका दे रहा, हमहू के एक बार मौका दे दिया। अगर तोहरे ई बतिया खरा ना उतरे, हमरे मुँह पे ऐसे है, देखा दादा, ऐसे खेखारे, ऐसे। अरे। ऐसे थूक द्या। अरे नाहीं भैया। अब ओसे ज्यादा और का कहे? एक बार दादा प्लीज मौका दे द्या, तोहार गोड़वा पकड़ लेते हैं। अरे नाहीं, अब की हम ऊ तो उका चार चक्को हम घुमावे के सार कहता, हम अगर फार्चूनरवा ना देहेन तो हम दोगला का औलाद है। और बोला, हमरे भैया ना दइहें सारे, हम जोन ना कहत कमान रहा भी दे दो, ओसे तू का ले, चाहे सारे का एक सेकंड हैंड फार्चूनरवा दे दे तू का। भैया, आशीर्वाद बा, अब की तोहार फरसा यही बा। बहुत बहुत धन्यवाद दादा, ऐसे जो ना कृपा बनाए रहा। भैया। बिल्कुल दादा। ठीक है दादा। जय जय राम जी की दादा, जय जय राम जी की। मेरे सभी दर्शकों को जो है, मैं ये बताना चाहूँगा, ये जो हमने वीडियो बनाया है, ये वीडियो ना किसी पार्टी से रिलेटेड है, ना किसी कैंडिडेट या पार्टी के मेंबर को हर्ट करने का मकसद है। ये वीडियो हम लोगों ने आप लोगों को इस वीडियो के माध्यम से अपने कॉमेडी के माध्यम से। हाँ, कॉमेडी और वीडियो के माध्यम से एक ऐसा नेता चुनने का जो है सजेस्ट किए हैं कि जो आने वाले आपके जो है बच्चों के जनरेशन पे काम, मतलब जनरेशन में काम करे, जो शिक्षा पे काम करे, महंगाई पे काम करे, रोज़गार पे काम करे, ऐसा जो है कैंडिडेट का जो है लोकसभा में चुनाव करें और जो है विधानसभा में भी, आने वाले विधानसभा में भी जो है ऐसे कैंडिडेट का चुनाव करें और देश का जो सर्वे सर्वा है प्रधानमंत्री ऐसा चुनें जो देश के विकास को जो है आगे बढ़ाए, देश के नाम को आगे बढ़ाए। और हमारा जो है वीडियो बनाने का किसी पार्टी से कोई मकसद नहीं है।